का जनी कवन ब्रांड राजू पियाई देहा यार, मुड़वा उड़वा पूरा नाचत है यार। अरे भैया, अबे तक तो मुड़वा ही नाचत है, अगर हमार बतिया सुनबे ना, हाँ, तो तुहू नाचे लगबे। तू सब कवन कवन कांड किहे है, पता है? का करे यही हो? अरे भैया, गौना से हम लौट के आवत है, तू सब भौजी समझ के भैंसी के रंग लगावत रहे। पैसा लाय देहा ना, जा घर दुआर छोड़ के भाग जा यहाँ से। आई देखा ई मेहरारू, भैया, हमरा घर, हमरा दुआर, हमहिन का भगावत या है। सुनत है गाँव वाला। ई सरवा मुड़वा हमार बड़ा गरु गरु लागत है, बड़ा पिरात है। हैं? अरे, ई कहाँ हम बोला रहा है? ई हमका दुआरवा पहुड़ाए बाटे। गठैया हमार सुखाई है। कहाँ गऊ सुनतिया है? एक लोटा पानी ले आवत हो। और पियास बड़ी जोर लागी है। पता ना कल संझवा खनवा खाए रहे कि का ना। चिल्लाता? हम चिल्लात ही, कहत ही एक गिलास पानी ले आवा। पानी नहीं तो आना दे दे, जा अपने आप ले ले, पी ले। अरे कैसे बोलत या तू, जा अपने आप ले ले, पी ले। ऐसे त कबो बोले ना रहू। का बा? कैसे बोली? 12 बजे रात, 12 बजे दिन के उठबे तो कैसे बोली? अरे पगला, 12 बज गया, तोका पहिले उठावे के रहा ना, काहे इतना लेट कर दू? का उठाई बिहान, इतना होली के इतना पे होए रहे कि ना, तोका कोनो जतन नहवाए धोवाए, अबे तोका उठौबो करी हम। ई शुक्र मनावा पहुड़ा दिन है। उठावे के बाद जाए दे। तबे त कही हमार मुड़वा पिरात है, कहते न हो तनिक कड़ुक तेल ले आ, ठोक दे तू उतर जाते। तेल नहीं, कुछ न ठोका। अरे कैसे बोलते ता, जवानी चरखी चलत चली जाती है, तुरंत बोलत है, पट से जवाब दे देती है। जवाब का? जो ना पर्सिया में 10,000 रुपया रखे रहे, उ का होई गए? कौन 10,000 रुपया? कहाँ के रुपया? हमका का पता तोरे पर्स के पैसा कहाँ चला गा? वही पर्सिया में रखे रहे 10,000, ओका लगे होबे, पी डाले होबे परसों का। पागल या का तू बतावत या? हम पिए ना रहे कुछु। नहीं, तू ना पे रहता, भुतवा पी, जोन ही लोटत रहा आई के। ई तो मामन से धूप पर गई, छोड़ दी, नहीं मार के टांग दे होई तोका। अरे राम रे, कैसे बोलत या रे? चार मनई देखिए का कहिए, फलानवा के मेहररुआ जोना होली के बाद फलानवा के मारत रही। हाँ, पी के आया, ना देखे फलानवा पी के आया है। अच्छा जा तू, यहाँ जोना चाहे दाना पानी दे, चाहे जिन दे, बता देते, बोलू जिनी हमका। हाँ, आज ना देबा, आज इतनी परा रहा, देखी था। अरे कहते दे दे, पेटवा में चूहा कूदत आ, कुछ खाई ले। काहे दे दी? तो वही। हमरे यादव ना ने कल खाए रहे कि ना खाए रहे। चाहे खाए रहो, चाहे ना खाए रहो, लेकिन देब तो ना। बताए देते। हाँ, तो जा जिन दे, ठीक है? देब तो का करे बोलावते रहे? पानी लेके पी ले होते। का बताई भगवान, साला मुड़वो पिरात है, पेटवा में चूहो कूदत है। का बताई यार, रुका देखी तो ट्रांजैक्शन हिस्ट्री, कितना पैसा खर्चा भवा होली का। मंगरू काका, चार देसी। बतावा, बाटन टिटिहरी है, और जौन आटे पी गए रहन कल चार देसी। पता ना कैसे से संभरत रहन, हम तो दुइये गोली खाए रहे, जौन हालत खराब होइ गई रहे। निमरू काका, दुई देसी, ये सही है, अपन लिमिट में रहे, तो गरियन ओरियन ना आपकी यारी दोस्ती में दुई पेटी बियर। बतावा ले, सारे दलिद्दर रहन का कि कबो बियरी न देखे रहन, चौकम चौक दुई पेटी पी गए। अरे हमरे पैसवा रहन, रोकतो ना रहे। का हो चोन्हर, जब पढ़े के उमर रही तो खेते मेड़े बस्ता ले घूमत रहा है, जब समय निकल गया तो आज पढ़े बैठा है। अरे नाही यार भगत भैया, हम होली के हिसाब करत ही। अच्छा, ई मतलब गोझिया कचौड़ी चौड़ी कितना बनवाए रहा ओके? अरे नाही यार भैया। तब के था कहे? हम अबकी होली में ना कितना दारू पिया डाई, ओका हिसाब करत ही। ओका हिसाब करता है? हाँ, अबहीं सबसे वसूले जाब ना। वसूले जाबे? हाँ भैया, वसूले जाब, बतावत है। हाँ, तो पे के बाद क्यों आज तोका पैसा दे? कैसे ना दइये, बतावत है, हमरे लगे पूरी लिस्ट आया। भल भिनसर नसान रहे, काम बराबर करे है, देख ले या। हाँ, तो नसान रहे तो भौकाल तो तू अपने दुआरे के बने आ, अब सबसे पैसा वसूलबे? अरे यार, काहे ना वसूलब, बतावा ता। मेहरारू हमार जौन आटे रखे रही 10,000 रुपया चोराई के, और जौन आटे बनवइया रही कि काने के झुमकी, और हम उहे चोरा के लइ जाके सबका पिया खवा दे, तो आज सबेरवा गेर में लेहे रही भाई, पर कैसो टरका दे कि हम जानबे ना करी। मारत ना गया? नाही, मारा ना गया, तोहरी सबकी खान थोड़ी यही कि मेहरारू दब के रही थी। मेहरारू के एकदम डांट दी ना भैया, आवाज ना निकरा। लेकिन देखा, सबसे मांगे जाए, लेकिन हमसे जिन मांगे। काहे का, का तो तू पाँचवा में है का भैया? रुका तो, हाँ, देखी केतना बा, बतावत है। भगत, ए भैया, ए, तू तो दू ठे खंभा पे है, लावा, लावा तुरंत। केतना? तो 680, 680, 6 6 12, 8 8 16, 6, 80 लावा, 1 6 6 12, 13, लावा भैया, 1360 लावा। अरे यार भैया, अगले होली में हम तोका पियाए देब, काहे तू परेशान है? अरे देखा के भैया, जैसे कहा गया ना, वादा कम भी ज्यादा होता है। ऐसे करे, 1380 रुपये लावा, तू अक्के रहा, जौन आटे, जौन अगली होली के पता ना तू रहा कि ना रहा। अब भाई पैसा को ना ली भाई, हम देवे ना पाओ, ठीक है ना? ये सबके नौटंकी रहत, पिए खाए के बाद जौन आटे दोबारा केउ देख नाम ना लेते हैं। अरे तो होली के दिन पियाए जात का, हमका बताए रहे का ना, हम कमे पीते, कहते पौआ पीत बस। हम तो कहे फ्री के आटे, जितना पाई ली ली। हाँ, हाँ, तो ये है, तू सब हो जाता है कुआं। पहले सुना, हाँ, हाँ ना कहना ठीक होए ना। का करे अपने पियावत रहा? अरे, हमका थोड़ी पता रहा, हमरे इतना चूना लाग जाए। इतना चूना लाग जाए, तो त्योहार आना तो कभी बताई था हमको। या बताई भैया, नेकी कर हाथों जरे, इनका दरुए पिया, ऊपर से कहता त्योहार रहन, नहीं तोका बताई तो भाई। एके मतलब हमका मरता तू, पिया जीन तोका तो। चली भैया, गौना मांग ली, ना कौन मुँह लेके जाब घरे। मेहरारू कहबा, जब तक हमार झुमकी ना आए, तब तक घरे तोका राशन पानी ना मिले। क्या बताई भगवान। तोका हम केतना समझाइत कि होली के दिन ना पिया करा दारू, मगर तू हमार एक बात मनते नहीं। तू का करते रहे, तोका कुछ पता बा? का करत रहे? जेमन भैंसिया बांधे जात गड्ढवा, हाँ। उही में लोटत रहा टंकी समझ के। नहीं, ऐसा हो ही नहीं सकत। कैसे ना हो सकत? तोका वीडियो बना के दिखाई तब यकीन होत। असल में वह चोन्हरवा पिया दीस, पता नहीं कौन ब्रांड पिया दीस यार। तनिन देरी में हमार दिमागवै काम करब बंद होइ गवा। हम कहते चोन्हर कहीं तो कहीं इनारा में जा कूद जा, तू जाबे कूद जाबे इनारा में? पागल थोड़ी है हम कूद जाबे। हाँ, तो काहे पिया थे फिर बतावा? पूरा त्योहार नाश कर दे थे तू। सुबेरन से पी के बड़ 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 नाधे रहा, सबके होली खराब कर दे। आपन तो करबो करत है, दूसरों के नाश कर देते है। तो का करे, हमार बड़बड़ाहट सुनत जात है तुसे। हाँ, उल्टा सीधा काम करे, कतो हेमुन भागा, कतो होमुन भागा, कतो ओका मारे दौड़ा। का करी, तोका पकड़ के बैठी रहे हम अपन, हमहू होली ना खेले के पाए। एक काम करा, मुड़वा दाबा, पिरात है। मुड़वा दाबा ना भाई, लाठी ला मारा फोड़ दे मुड़वा दहाए। तू तो पता नहीं कैसे बोला थी। ता वैसे सहूरे बा, होली के दिन, त्योहार एक दिन ओस परेशान करा, उतरे के बाद जब त्योहार बीत जाए तो ओस परेशान करा तू। अच्छा भाई, देखा ढेर कचकचा ना, हमका फिर आराम करे दे, जा। आराम करा अपन। का हो भैया मच्छर? का हो चोन्हर? का जनी कवन ब्रांड राजू पियाई देहा यार, मुड़वा उड़वा पूरा नाचत है यार। अरे भैया, अभी तक तो मुड़वा ही नाचत है, अगर हमार बतिया सुनबे ना, हाँ। तो तुहू नाचे लगबे। अरे यार, ऐसा कौन बात होइ गई यार? कहूँ तोहरे घर में तो ना घुसर के रहे? घरे में घुसरे के बात ही छोड़ा राजू, तू सब कवन कवन कांड के है, पता है? का करे यही हो? अरे भैया, गौना से हम लोग के आवत है, तू सब भौजी समझ के भैंसी के रंग लगावत है। का बात करता है यार तू, ऐसे बात करबे यार, बेइज्जती करता है हमार। बेइज्जती हम ना करते, पूरे गौना वाले करता है। कहा था बतावा, सारे नेस बेवड़ा हो जा, होली एस पी ले रहे हैं, नेस पी ले रहे हैं, भौजाई और भैंसी में फर्क ना समझ पावत रहे ने। क्या बताई यार, बड़ी बेइज्जती होइ गई यार। हम इस कहत रहे, हमका जिन पियावा भाई, हम थोड़े में रहबे, लेकिन सुकून में रहबे। चला छोड़ा सब बात, ऐसा करा। ई रजिस्टर रजिस्टर के लाइक निकरा है यार? अरे यार भैया जानता, ई होली के जौन आटे ऊ करता ही। कौ? हिसाब। होली के हिसाब के थक करता हो? अरे भैया, जौन दरुइया सबके पिए आ, तोरे नाम पे जौन आटे 1050 रुपया बा, लावा। कहो, हम काहे दे यार, तू ऐसे बात करता है यार, पियाए तू रहत, हम काहे पैसा दे? अरे भैया, पिए तो तू रहा है। अरे पिए रहे, उसी का मतलब, आज ही न पियाए होते। हम कुछ ना जानी भैया, लावा 1050 लावा, हमार मेहरारू कहबे जब तक जौन आटे जितना पैसा खर्चा करे है उतना लायक हमका देबे ना, तब तक घरे मिले के ना है ना तोका। भैया, हमरो मजबूरी है, मेहरारू कहे करे के पड़ता है। चाहे मजबूरी हो, चाहे जौन हो भाई, 1 रुपया ना दे, समझत है कि ना? अबे पिया दे या मूड ऐसे चढ़ा, चली दवाई कराए, तू आया यहाँ रजिस्टर है हिसाब करावे। उ भैया हमार गलती ना है ना, तू सब तो है बोतल देखते मान एकदम जौन आटे हो जावे गटर सोखा चला जात है, ना देखते हिसाब से मारी पे एक दू पैग में काम चला ली, नहीं तब तो चार पांच बोतल अंदर जाए ना, तोरे सबके दारू जनाए ना। हाँ तो दारू जनाए ना, दारू मेरे जनाई है, जा, जा। कैसे जाई यार, पैसा लाओ तब, नहीं जानता मच्छर भैया बहुत कभी बुरा हो जाए। नहीं तो करबे का तू यार, हमारे दुआरे आए, हमारे कहा था बुरा हो गए। अरे यार, तू जो ना पैसा देता है कि नहीं? पहले हियाँ से उठ ले, उठ ले बस तू, निकला, हम उठा। ना उठा बा। नहीं, नहीं, हियाँ से उठा, हटा। का भाई, केथा नहीं बहतिया होत बा? वो ना, इनका जौन आटे 1050 रुपये के दारू पिए हैं, उहे मांगे आई तो हमका जौन आटे भगावत है दुआरे से। अब बताओ का करे, पियाए ने हमका? तू का करे बिना दारू पियाया है? हाँ। तो का करे दारू पिया के? दारू पिया के यहाँ इनका सब घर बिगाड़ा है। ए, त्योहार बिगड़ गया हमारे, सारा इतना दारू पी ले रहे हैं, यहाँ हुआँ उड़त फाड़त रहे ने। नहीं पिया। खराब है, कुछ दिखा दो ना, तो कहीं से खून दे भी जान ले, हाँ। किधर चो मार के निकल जाया। हाँ। और तू? अरे हम का करे? का ना करे बेटा, ओके कर्जा भरबे है, घरे 1 रुपया ना बाटे, त्योहारे बिना हम दूसरे खियाँ से मांग के लाए गोझिया बनावे बिना पैसा। अरे हम कहा त एक अठन्नी न देब उनका ससुर के नाती, ओकरे चक्कर में का परी है? अगर एको रुपया घरे गए तो ठिकाना इहो जान ले, मार के हाथ गोड़ पर बैठा देब हम। ठीक है। तो मार को लड़ाई, अब कतो जाऊ ना बतो का। हाँ, बताई, हमरे डरी लागत यह फुलगेना, ए हमार फुलगेना। का आवाज चिल्लाता, लेके आए पैसवा? अरे एकदम पगलिन यहाँ का भैया, मनई जौन आटे घरे दुआरे आवत तो ओका पानी दाना पूछे के चाही और तुरंत तो कह दिया लावा पैसवा पाया। पानी दाना काहे पूछी, पहले पैसा दे, पैसा कहाँ लेके गए रहे? अरे भैया, पैसा, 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 ससुरी जी काल होइ गया है, का बताई हम, गा तो रहे सारे से सबसे मांगे, पर कहता है यार तू पिया के बाद पैसा लेबे, कौनो देते नहीं है। चला जहाँ ना जा, घर दुआर छोड़ के भाग जाएंगे। भाई देखा ई मेहरारू भैया, हमारा घर, हमारा दुआर, हमहिन का भगावत यह है। सुनत हा गाँव वाले? सुनत ही का भौजाई, का चाहन करत या इतना तू? पैसा रखे रहा, पैसा ले जाए, पिया दे, सबका खत्म कर डाले नोका। पैसा माला दे नहीं जाए घर दुआर छोड़ के। आज तू जौन ना तो ओका लायक दे, पैसा का करबू तू? तो हम ओका काम से रखे रहे ना, पैसा लायक दे, हम आपे ओका काम कर लेबे। हाँ, सही कहती, लायक दे, दूसरे के मेहरारू बहुत जात है, हलबला खिया गए रहो के रंग लगावे। कहो, अरे, हलबला खिया गए रहा है? अरे, वो हमका पता ना, ना नशे में हम कहाँ, कहाँ चला गए रहे, हमका कुछ पता नहीं से ना बाटे। देख भौजाई, हमके देखे बता दी, देख लेन के ई हाल रहत है। का करे करे हम बिट्टी हलबला खिया? अरे, ओकरे गरन रंग लगावे, बताओ तो ही। तू रंग लगावे करे, कब हमरा रंग लगाया है, क्यों नहीं लगावे करे है? अरे भैया, का बताई, नशा में कुछ भी होइ गवा। अरे होइ के चला जाए दा गाँव भौजाई। नशा में के मेहरारुआ भुलाए जाई, खेबरे मेहरारुआ बाटन तो कदी उठावा डंडा मारा लतियावे लगा इनका। ऐसे न होबे करे। का होए बतावत या जो ना तू सब जनी, तू तो चलिन जाऊ बस, आए का और जो ना हमरे मेहरारू चढ़ा देती है। काहे ना भगावत है? वो जोन देखे हुए बतावत है, जा घर द्वार छोड़ के भाग जाओ ना बताइए फिर। जा तो हम ना उबे ना करब, हाँ, भाई। जा। आया क्यों है?